लेला, लेला हो जलेबी। लड़िकई खइहैं, सयान होइ जइहैं, अब बुढ़वई खइहैं, जवान हो जइहैं। लेला, लेला हो जलेबी, गरम गरम जलेबी। हाँ? अरे भइया, ई त बढ़िया मौका बाटे। लावा, हमहू खाई एक आध पौआ जलेबिया, के जान हमहू जवान होइ जाई। अरे भौजी, का भाव बा तहार जलेबिया? अरे सुखे भइया, चिन्हिया 100 रुपया किलो और गुरैया 200 रुपया किलो। लेला, लेला हो जलेबी, गरम गरम जलेबी। जिज्जी हे, जलेबिया बड़ी नीक देखाती बाय। हला ललका जिज्जी, हमरे त बड़ी जोर लालच लागती बाय जलेबिया देखे। चला, एक आध किलो ले लिया जाए और खावा जाए ललका जिज्जी बैठ के। हाँ? अरे सुखे भइया, ई तू काव करत हया? छुआ ना वका, छुआ ना। जतना लिए एक बतावा, हम दी। छुआ ना। ए भौजी। हाँ सुखे भइया। मेला के माल हटवे द पहिले, टाइट है कि नरम नरम? मेला के माल हटवे द पहिले, टाइट है कि नरम नरम? लेला ए सुखे, देखा न भौआ, छानल जलेबिया गरम गरम। लेला ए सुखे, देखा न भौआ, छानल जलेबिया गरम गरम। हे बुढ़ऊ, तू ई काव करत है, आय? अरे दुलहिन, हम देखत रहन जलेबिया गरम बाय कि नाई। अरे बुढ़ऊ दादा, गरमई बाय जलेबिया, एकदम गरमई गरम बाय। लेला हो जलेबी, गरम गरम जलेबी। चिन्हिया 100 रुपया किलो और गुरैया 200 रुपया किलो। लेला, लेला हो जलेबी, गरम गरम जलेबी। आ लड़िका खइहैं, सयान होइ जइहैं, आ बुढ़वई खइहैं, जवान होइ जइहैं। लेला हो जलेबी, लाल लाल जलेबी। अरे दुलहिन, तंची भौआ कम करतिउ त हमहू एक आध किलो खरीद लीत, खाई लीत। अरे बुढ़ऊ दादा, सकतहूँ 300 रुपया किलो जलेबी बिकाती बाय, आ हम एतना सस्ता बेचती हई, तब तू कहत है भौआ कम करा, हैं? अरे दुलहिन, बूढ़ पुरनिया मनई हुई, तंची हमें कमई में दई दिया। अच्छा बतावा बुढ़ऊ, कौन जलेबी चाही, चिन्हिया वाली चाही कि गुरैया जलेबी चाही? अरे दुलहिन, उहई गुरैया जलेबिया दियती, हाँ, चिन्हिया का हुए? उहई गुरैया जलेबी दिया दुलहिन, गुरैया जलेबी। कई किलो दी बुढ़ऊ, कई किलो? 5 किलो दई दिया दुलहिन। मुला 80 रुपया का भाव से दिहियो दुलहिन, काहे से हमरे ढेर के पैसा वैसा बाई नाई। 80 रुपया का भाव से 5 किलो दई दिया दुलहिन, उहई गुरैया जलेबिया। दई दी बहिनी, जब बुढ़ौड़ा एतना चिरौरी करत बा त दई दी। हाँ बहिनी, बूढ़ पुरनिया खवाए से पुण्य मिलत है बहिनी, पुण्य मिलत है। हाँ, हमारे घटी ना जाए। अब नई नई दुकान खोले है बहिनी, कुछ दान पुण्य करहिन का चाही। अता भाई ता हमार दुकनिया चले। कहो बहिनी, दई दियत है बुढ़ौना का 80 रुपया के भाव से दई दियत है। हाँ, नहीं के जवन नफा मुनाफा होए तवन हमरे होए, घाटा नमा मुनाफा। और सुखे भइया, तू बतावा, तुहका कई किलो दी? आ दुलहिन, पहिले हमें एक आध पौआ दई देतिउ, हम खाइत, हमरे रहाइस नाई हुअती बाय जलेबिया देखे। एकदम इहै जान लिया, हमरे बड़ी जोर लालच लागती बाय। तहलिक थोर थार दई दिया, हम खाई बैठ के, तवही लागे तौली। जा बुढ़ौनू हया, लेकिन एकदम दलिद्दर लागत बाय। लिया बुढ़ऊ, लिया, खा तौली के बैठ के। आ मोटका भौजी, हमरी ताई 5 किलो तौली दिया, लइके चला जाई गेदहरा, खाए लइहैं आपन घरा। कुली कहिए जलेबी जलेबी करत है। आ तहार नई नई दुकान खुली बाय, आ लेहे जाई एही बहाने। हाँ, हाँ, सुखे भइया, काहे ना। और हो ललका दखिनहा बहिनी, तोहरे सबका केतना चाही जलेबिया? तोहरे सब तो कुछ बोलती नाहीं अहा। देखती हई बड़की जिज्जी, देखती हई, कैसे तू हमें दखिनही का इग्नोर करती अहा। बतावा बड़की जिज्जी, कब से हमहू दखिनही खड़ी हई, मुला हमरे सबसे ना कौ दाई कुछ पूछियो, न बलकारियो बड़की जिज्जी। माने के परे मुला, माने के परे बड़की जिज्जी। दुकान खोलते भरे मा भुलाई गई उ ललकी अउ दखिनही का। हाँ बड़की जिज्जी, तू सेठाइन काव बनी गयू, जलेबी के दुकानी काव खोली लिहू, हमरे सबका तो भुलाइन गयू, चिन्हबै नाई करतिउ। अरे मोरी मैया, ई काव कहती हा ललका दखिनहा बहिनी, भुलाई नाई गए हो बहिनी तोहरे सबका। आ देखत यहाँ भीड़ रही अगवा, अउ तोहरे दू जनी के हम देखबै नाई किहो, तब तो नाई बलकारे हो, नाहीं बलकारे न होइत बहिनी, रिसिया ना तोहरे दू जनी, रिसिया ना। एनही छेदी काका आइ गए रहे, बुढ़ऊ यहीं खड़ा रहे, कब्भै से नौटंकी लगाए रही, गुरैहा चिनैहा करत रहे। अब बहिनी यहीं हम ध्यान नाई दे पायो तोहरे दू जनी कब आयु कब नाई। रिसियाओ ना हो बहिनी। लिया बहिनी लिया, खा गरमई गरम जलेबी अपने मोटका जिज्जी के दुकान कई, नई नई दुकान कई, बढ़िया गरमई गरम जलेबी। अरे हाँ ललका दखिनहा भौजी, खाओ बढ़िया गरमई गरम जलेबी। आ मोटका भौजी के दुकान कई जलेबी नंबर 1 के जलेबी बाय। लिया खात जा सब जने, आ मोटका जिज्जी के तरफ से आज फ्री बाय जलेबी, खाए रहो बला भाई, खाए रहो। अरे वाह मोटका भौजी, आज तो मजा आइगा मजा। आ बड़की जिज्जी, आ तोहरे दुकनिया पा जावा गा बाय, हमरे सब पहिले पहिले दिन नई नई दुकान है, त कुछ बोहनी बट्टा कराई दिया जाए। बड़की जिज्जी, जलेबिया दई दिया 5 किलो, लेहे जाई घरे के धरवे खाए लेंगे वैसे, आ वैसे तहरे दुकनिया का आज उद्घाटन हुए, त वही बहाने बोहनी बट्टा होई जाए। कहो बड़की जिज्जी। अरे ललका बहिनी, उ तो नीकई बात है। हाँ बड़की जिज्जी, 5 किलो हमरे ताई तौली दिया। अरे ले ला हे ललका, देखा न भौआ छानल जलेबिया गरम गरम। ले ला हे ललका, देखा न भौआ छानल जलेबिया गरम गरम। ले ला हे दखिनहा, देखा न भौआ छानल जलेबिया गरम गरम। लेला लेला हो जलेबी, गुरही जलेबी, ताजई ताजई जलेबी। दे दा हे जिज्जी छानल जलेबिया 5 किलो गरम गरम। दे दा हे जिज्जी छानल जलेबिया 5 किलो गरम गरम। दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक कर दीजिए और हाँ, चैनल को सब्सक्राइब जरूर कर लीजिए। और दोस्तों, कमेंट करके बताइएगा वीडियो आप सबको कैसा लगा। हाँ भैया बाबू लोग, वीडियो अगर नीक लाग हो तो वीडियो का लाइक कर दिए।